का कही राम दे, बताइत है, इतना हमरे गुस्सा लागत, इतना हमार देह जलात कि का हम बताई। ई मछरी कुछरी मुर्गा से तो हमार जीव कच्चाई है। रोज इन्हें मछरी चाही, रोज मुर्गा चाही, रोज चाही। राम दे बताइत है, ये मनई नाई रहि गए हैं अब, यानी गिद्ध होइ गए हैं, एकदम से गिद्ध है। ऐसे इनके दादा माई रहे तो इन्हों पता न भूजत रहे, खूब भूजत रहे, लिहे ले खूब भूजत रहे हम्मे। रोज कुछ न कुछ चाही खाए के चटक मटक, और माई वाला ये इन्हों पाई गए चटक मटक खाए वाला। रोज चटक मटक चाही खाए के, सब्जी दाल तो अटक जात है से नटिया में, खवाते नाई है। कहियो ऐसा ना है कि मनो भरता उरता खा ले नाई और कुछ खाई ले। हाँ, कचवाई देत है, लेके अइहैं 12 बजे राती, कहियो 10 बजे राती, कहियो 9 बजे राती के, तो कहियो दोपहरिया। अब एका चली छौकी भुजी बनाई और लाई बनाई के। बड़की जिज्जी, अरे ये बड़की जिज्जी, का कही भवानी परे सुलगा फूटे आग लागे, इनके सबके तो और नाकिम नाकड़ा भय रहत है। दौरी चली आवत है, नहीं ते मछरी बनत देखिन कि इनके नाकिम खुशबू पहुँच गया। हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी करत पहुँच गई है। हाँ, नहीं ते अनु सबके राम दे बताई थे, जीव नहीं उबियात है, आके पहुँच जात है ना। अरे ही अंदरवा हन, देखी ना बहिनी, ई खाना वाना बनाइत है, का करी, आओ, यही चली आओ। अरे बड़की जिज्जी, अरे दादा, अरे जिज्जी, ई इतना मछरी कहाँ पाई हमार जिज्जी, इतना नीक नीक, दादा, इतना मोट मोट मछरी कहाँ पाई जिज्जी? अरे बहिनी, तोहर बड़े जनी, जौन तोहर बड़े जनिया से भूजत ताई हाँ हम्मे कि का हम बताई तुमसे। पोखरा मछरी मारे जात रहा बहिनी, पता नहीं कहाँ के मनई यहाँ इतना ठंडा ठंडा पनिया में कूदा रहा। तब गए वहीं, वहीं से लेके आए हैं। आई गिरई फिरई मछरी राम दे हमें तनिको नाहीं नीक लागत, गिचिर गिचिर होत है। लेकिन तोहर बड़े जनी जौन है नास पिटाऊ, और न भगवती माई ध्यान आके लेके चली जा। वही गए हैं लेके आए हैं, उन्हीं बनाए के लिलावे खाए, मिली है बनाई देब तब। उन्हीं एक डारी है, हुरी है अपने ठिहवा में। अरे जिज्जी, जब तू नाई बनाइबू तो दई दो, हम ही ले जाई अपने घर बना दी, बड़े जनी बुलाए देब खाई ली है। अरे बहिनी, कैसे हम नाई बनाइब, कैसे नाई बनाइब? बिना बनाए हमार जियरा नाई बची बहिनी, दूसरे के बनाइल कर तो ठिहवा में जाबे नाई करत है। दूसर के बना दी तो उन्हें ना लील जाई। कहा था कि ही लागे हमें बनाओ खियाओ। हम कहन रहे तो बाल्टी में अभी ज्यादा बनाए था। कहा था ना यही लागे बनाओ तो ही लागे बनाए हमें खियाओ। अब बहिनी ठंडी पड़े लागत है, राम दे बताई था पानी छुए खबर में नाई कहा था। जाने अब तोहर रानी गई नइहरे, 1.5-2 महीना हो जाता, लेकिन अभी आवे के नाई मन कहा था उनके। और न सपरत ना कि चले देखी घर हमार बुढ़िया अकेले होई का करत थी का नाई करत थी, मरत थी कि जियत थी। अब तो बहिनी हमार इतना भारी देह होई गा है, राम दे बताई था कि हमार उठत बैठब अपार होई गा है। और अन्हे चली ताजा ताजा छौक भूज के बारा दई बनाई खियाई। हाय रे जिज्जी, अभी वह दिना हम मुर्गी बनाए रहे, बड़े जनी खाए रहे। और तू कहा तो कि दूसरे घर के खाबे नहीं करता। अरे ये तो और फाट परे, का कही अब, हाँ नहीं ते। का भा जिज्जी, का हो हरियर मुँह के कैसे बतुआत हूँ? क्यों है का हरियर? अरे अभी तोहर तैयार नाई भा है, बकवास करत हूँ बैठ के का? मने बिस्तरा बिछा के सोवत रहे न कि नाई तैयार भा अभी न? हमें खाली यह के काम रहा था का, और कोनो काम नाई रहा था? मने चौवा चांगर भैंस गोरू घर दुआर खेती बाड़ी ई कुल हमें नाई करे के रहा था का? अपना कुल लहसुन प्याज भौरे के रहा, तू भौरे हो, तू करे हो? के करे सी आखिर? हमें तो करे हैं कि तू करे हो? बस खाली बैठ के खाए चाहे नीक नीक छौका भूजा तू है, चटक मटक चटकारे खाए चाहे। तू तो एकदम से हमार जीव कचुआ दिहे हो। जब से पतुआ है गई तब से सुख से दाना खाए के बदा नाई भा। कुछ बनावे लियो तो इतना लेट कई देलो कि खाए के मने नहीं करे, फिर दोबारा भूखिए मरी जात है। एक बार तू जान लियो, तू कौन हमें सुख के नींद ना लियो दिया हो। चूल्हा तारे दिनों रात हमें बैठाए रहत और कच्चा हमहू गहन तू से। हम ना जानत का बोलू है मुने तू हमें दिया हो लेके। बस खाली नौकरानी ऐसा हम काम करी तोहार। तुहा बनाई खियाई चौका बर्तन करी घर दुआर देखी तोहार कपड़ा लत्ता धोई जाने। और तू का हमें दे दिया हो, का दिया हो कबू जिंदगी में हमें? जौने माई दीदी तू लिहे दिया हो वही दीदी माई जाए करवाए चाहे ना। हमें तो कुछ ना दिया, हम खाली नौकरानी तोहार होई, तोहार घर के काम करी, तोहार काम करी। अरे तो अब बहुते होई गा, अब उठाए कुल मच्छर वच्छर बहा दे तो सोझा जाबू जानियो। एक बात हम बोले थे 10 बात तू बोले थियो, दिमाग खराब है तोहार। अरे हे बड़े जनी है, तू जाओ बाहर, हम फटाक से बनाए थे, जाओ तू बाहर, जाओ यहाँ से जाओ। अब्बा 10 मिनट में फटाक से बना दे तब आए खाए, जाओ यहाँ से अभी बाहर तू जाओ। अब झगड़ा लड़ाई ना करो, जाओ यहाँ से जाओ अब। नहीं देखिन हाँ तू ना जान तू, इनके हिम्मत कैसे भा हमसे ई मेर बोले के? इनके इतना हिम्मत कि हमें ई मेर बोले? नहीं नहीं, हमारी हिम्मत ना है, तोहरे माई बहनी की हिम्मत है। हमारी हिम्मत ना है, तब केकर हिम्मत है? ऐसे जोर पाओ तो तुम तू हमें कहा था, सबसे कहलावत जई आवत तई कहा था हमें। बस निकाल लू ब्रह्मास्त्र आपन, बस यह तोहार यह, या तो गुस्सा में रहबू बोल देबू, फिर जुड़ते अपन ब्रह्मास्त्र निकलबू। ई जौन बुलुक्का बहावत हूँ ना, ई बहुत हम देखे हन तोहार। नहीं, हम तोहार क्यों होबे नहीं करी, इतना कह के हम के तुम नहीं बहन, हम तोहार कुछ नहीं, क्यों नहीं होई हम? माने होए के मतलब तू हमरे मुड़े बैठबू आए के? मुड़े बैठबू, जितने हम बोले तहे उतना तू मुड़े बैठे चली जात हो। अब बनाओ चाहे ना बनाओ, बनवारी अब चले यहाँ से। हे झिनकू बप्पा हे, जाओ खाना दिया कौन फायदा जीजी? जल्दी जल्दी बनाओ, नाहीं तो हटो ला हम बनाई खाए। और जल्दी से परोसो, बड़े जनी खाई ले आपन। ये मेर नाई करे चाहे जीजी, आखिर मेहरारू के कमवे कौन हुआ? हे दखिनहा बहिनी, हमसे बहुत बड़ा गलती होइ गया हो, तनी हमरे झिनकू क बप्पू क मनाई ले तू, खनवा खाई लेता। अब नाई खइया खाना ना तो राम दे बताई था, हमार जियरा बहुत बेचैन रही, कहूँ लागी नाई मना हमार। कही तो खाई ले बहिनी झिनकू क बप्पा खनवा। अच्छा ठीक है जीजी, हम मछरिया काटी था, तू फटाक से डढ़वा दई के मसाला भूजो। और फटाक से रोटी बनाओ, भात बनाओ, बड़े जनी क बुलाई, खाई ले, बेचारा भुखान है।